गाँव जवार महिया का होत बाटे? अरे ए अम्मा, जानित का नाई बाटी, कुलिये जानित बाटे। अरे 4-5 दिन से यह सुन सुन के हमार कनवा तो एकदम से जान लियो कि का बताई। हमार तो जियरा जानत बाटे कि कैसे का हमरे ऊपर बीतत बाटे। आपे लोग बताओ भैया बाबू बहिनी, का अपने सब कब्बो भी मुसलमानन के रैली पे या तहजिया पे और कौनो रैली जुलूस निकलत हुए तो ओपे पथराव किया गया है या दंगा करा गया है? तो ये लोग काहे हमरे लोग के रैली पे हिया, काहे हमरे लोग के माता जी के मूर्ति पे पथराव करत है? कौनो जुलूस निकलत है तो पथराव दंगा करे खातिर पहुंच जाइए सबसे आगे। अरे देश हमरे सबका हुए, तोहरे लोग के रहे का ठिकाना दे दिए बाटी हमरे सब ना, तो यही मेर नाई मूड़े पे चढ़ गई। सही कहत बाटी हमरे बूढ़ा, सही कहत बाटी। अरे भारत महिया मुसलमान थोड़ी ना रहत रहे। अरे वो तो मुगल आए तो उनके साथे साथे बांग्लादेश से, अफगानिस्तान से, खालिस्तान से, कहाँ कहाँ से नाई आए के बस गए हैं। अब अपनहु देश में ऐसा ऐसा बहल्ला पड़ा रहे कि उन्हें रहे के जगह ही दे दीन बाटे। नहीं तो ई जगह ही ना दिए होते, पहले तो आज ई दिन ना देखे के पड़ते। सही कहत बाटे मोटकी, सही कहत बाटे। आज हम बहलवन के नाते नहीं मुसलमान अपने देश में बसा पड़ा है। अरे अम्मा, कितने बेदर्दी से मारिन बाटे ना, सुन लेबू तो आपके अखियां में आंसू आई जाई। ओकरे ऊपर का बीता होई दादा, का कही, हमार तो छाती फाटत बाटे एकदम से ना। मने बताओ अम्मा, 22-22, 25-25 गोली मारिन बाटे। आए हाथे गोड़े माटी ना उखाड़ लिहिन बाटे, करंट लगाइन बाटे, ऊपर से ना गटई पे मार दीने कौनो धारदार चीज से ना, मूड़ मार दीन बाटे, फाट के बाटे। का कही दादा, हमार तो छाती फाटत बा एकदम से। अरे ए मोटिका, जब हम जान पाएन बाटे कि जिया ना, तो हमरे अखिया से ना आंसू ना रुका हो बच्ची। का बताई तुमसे, अब बाकायदा बढ़िया ही हिंदू समाज के लोग ही आपन दुर्गा जी के मूर्ति लेके विसर्जन के लिए रैली लेके निकला रहे। अब बताओ, जैसे मुस्लिम एरिया थोड़ा पड़ा हुआ पहुँचिन, कहा था गाना बंद कर लियो। काहे गाना बंद कैली? देश हमार, त्योहार हमार, और काहे गाना बंद कैली? नाई बंद किहिन गाना, पथराव करे लागिन। ओकरे बाद एक लड़का सनातन धर्म का झंडा लहराई, ओका बेचारे का पकड़ के लेके चला गइन दादा। ऐसन मेर मारिन, ऐसन मेर मारिन कि वही मेर काव कही के दुश्मन ओका ना मारी, दुश्मन तो हमरे सब हइया है मुसलमानन कहिया। काव कही दादा। अरे अम्मा ना रो, ना रो, जवन करे के रहा वही लोग कइ लिहे, अब कुछ ना कह पाई है। योगी बाबा हैं, अपनन के रक्षा करे खातिर योगी बाबा हैं। देखत हो, सुनी हुई, दुई लोग कहिया गोड़े में मार दीन बाटे गोली। अब देखो का हुआ था आगे। अरे ए मोटिका, तोहरे आवे से पहले बनवारी बैठा रहे हैं, मार के ओकरे इतना गुस्सा लागे है, इतना गुस्सा लाग रहा कि का बताई। बंदूक निकाल के लेके गए बाटे घरमा से। तनी सा लगाए के फोन पता करती है, जाए के देखती हूँ कि कहाँ गए है, कौनी ओर बाटे, कहूँ ऐसा वैसा काम ना कर दिए। ठीक बा अम्मा, ठीक बा, हम जाए के देखित बाटे कहाँ है, कौनी ओर है। देख लेव काका, बताई बा तुमका हम, जैसे जैसे वका मारिन बाटे मिल के सब जने, वैसे एक एक जने का ना काटेन ना हम, तो फिर वही लागे हमार नाव नाई बनवारी। एहो जान लेव, हमरे त्योहारे के दिने हम तो रहे के जगह ही दे देन अपने देश में इन लोग कहिया, तो ये तो एकदम मूड़े पे चढ़ के बैठी है। हमरे त्योहार के दिने पत्थरबाजी और एक लोग के मौत, ई अब देखा नाई जा सकत है। अब बर्दाश्त से बाहर है काका, हमरे गुस्सा का चरम सीमा एकदम बढ़ चुका बाटे। हे हिंदू भाई लोग, अब आप लोग के एक होए के पड़ी, एक होई के इन लोग का संहार करे के पड़ी। अरे बनवारी भैया, शांत रहो, शांत रहो, तनी सा हो, शांत रहो। यह मेर गुस्सा कहे और यह मेर एकताने नाई काम चलत है, ठीक है? सरकार ये अपन काम करत है, का तुहें योगी बाबा के ऊपर भरोसा नाई है? अरे अब ऐसन सरकार नाई है कि जौन ये लोग कहिया रक्षा करे। अब ऐसन सरकार है कि ये लोग का एनकाउंटर करी। तो अबहीं शांत रहो, जब कुछ नाई होई ना तो हम तू तो खड़े है यार हथियार उठावे खातिर। अरे ए काका, तोहे का लागत है हमरे शरीरिया में खून नाई पानी दौड़त बाटे? अरे पानी नाई हो, आग भरा है आग। बस खाली खा लोका सोजाए के रखे रहन कि सब सुख चैन शांति से रहे, लेकिन ये लोग ही सुख चैन शांति नाई चाहत है। अब जवन चाहत है ना उहे होई। राम जाने बताई बार ना खदेर खदेर मारेन ना तो हमार नाव नाई निरहू। काका तुहे का बताई हम, कवन मेर जाति किहिन बा वकरे साथे। हींच कहिया चार पांच आदमी लिहे गइन। अरे कितना गोली मारिन बाटे ना कि ओकरे शरीरिया छल्ली छल्ली होई गए बाटे एकदम से। राम और राम, बीसौ नहवा उखाड़ लिहिन बा चाचा। गटैया पहिया कौनो धारदार तलवार से मारिन बाटे। मार दीने मुड़वा बिचवा में से फाट गया है। करंट छुआवत रहेन अखिया के लगा, कुछ काव कही, यह मेर राक्षस ना कौनो ना मारी। अरे राम हो। अरे ए भैया, छाती हमरो फाटत बाय, खुनवा हमरो खौलत बाटे, हमरे हिंदू भाई के ऊपर यह मेर ज्यादती होत बाटे, ठीक बाटे? तोहरे खाली खाल नाई गुस्सा लागत है, गुस्सा हमार एक हिंदू भाई के अब की लाग है, ठीक है? कि नवरातम में रैली के दिने, मूर्ति विसर्जन के दिने पथरावबाजी, एक लोग के हत्या, ई नाई बर्दाश्त हो पाई अब। अरे हमरन के देश हमर ही लोग के ऊपर यह मेर कहिया। तो भैया बाबू बहिनी, सरकार के ऊपर भरोसा किहे रहो और जान रखे रहो, ई सरकार अपने सबका ई साथ जरूर देई। और नाई देई साथ, उहो कौनो चीज वजह से ना फंस जाती बा, तो जाने रहो कदम अपने लोग के उठावे के पड़ी, अपने लोग के एक होए के पड़ी। अब आतंकवाद के सफाया करे खातिर अपना ही लोग के आगे आवे के पड़ी, एका जाने रखे रहो। अगर जो अब नहीं आगे आइबो तो आवे वाले 4 साल 5 साल बाद ना अपने बहिन बिटिया का रक्षा नहीं कर पाइबो। बहिन बिटिया सही सुतारे से ना घर में से बाहरे नहीं निकल पइहैं, इहो जाने रखे रहो। तो एका जान लो, धर्मो रक्षति रक्षितः, धर्म की रक्षा जब तुम करोगे तभी धर्म तुम्हारी रक्षा करेगी, एका जाने रहो। और एक बात काका, एका जान रखे रहो, अगर सत्ता पर कौनो दूसर सरकार आई गए योगी या मोदी के बजाय, चाहे अखिलेश भए और चाहे राहुल गांधी भए, ये दोनों जने मा से आई गए केउ ना, तो फिर जाने रहो हिंदू के जियब दुश्वार होइ जाई। हिंदू ना सही से घर से बाहर निकल पइहैं और ना सही से घर में रह पइहैं। यह मेर छूट दे दिहैं ये लोग। ये लोग मुसलमाने हुए, बस खाली खाल हिंदू का चोला पहिन के हिंदू का वोट लिए खत्ती खाली खाल आए कहिया भाषण मारत हैं। और हुए मुसलमाने, मुसलमाने वाली गावत हैं। मने बताओ, गोड़े में गोली मारी गए, जबकि पुलिस वाले के ऊपर गोली मारत रहे, जौन मारे रहिन। हाँ काका, जवन सब जने मिलके वह लड़िकवा कहिया हत्या किहिन ना, ओहमे से दू जने भागे के कोशिश किहिन, पुलिस के ऊपर गोली चलाइन, बदले में पुलिस वाले गोली चलाइन, गोड़े पहिया गोली लाग गए, हाफ एनकाउंटर। तो अखिलेश यादव का कहत हैं, अगर जो योगी सरकार इन एनकाउंटर होने वालों का नाम नहीं बताती, तब भी हम जान जाते कि किस जात के लोगों के ऊपर गोली चलाई गई है। अरे तुहसे बड़ा दोगला केउ न होई अखिलेश यादव? एक बात एका जान लो, हिंदू होई के हिंदू का साथ ना देत हो, एक क्रिमिनल के साथ देत हो, वोट के राजनीति खेलत हो। अरे तू मरबो ना तो तोहरे अंदर प्लास्टिक के कीड़ा परिहैं। भैया बाबू बहिनी, बात मानो हमार, बीजेपी कितनो गलत करत हुए, कुछ भी करत हुए, हमरे अनुसार से तो नाई लागत है कुछ गलत करती बाटे। महंगाई कौने देश में नाई आवत है? जहाँ चीज बढ़ी, देश बढ़ी, देश में तरक्की होई, वहाँ थोड़ा बहुत महंगाई आई। महंगाई के साथ साथ कमाई भी बढ़ा है। अगर बीजेपी सरकार सत्ता से हट गए तो हिंदू लोग के जियब दुश्वार होइ जाई, एका जान लेव। अरे, ई कहाँ लाठी डंडा बंदूक लइके जात हो दादा? अरे, देखत बाटे का होत बाटे, रहै दियो, रहै दियो, चलो घर में। अरे ए मोटका, तू काव चाहत बाटी हो? काव चाहत बाटी हो कि हमरे धर्म के लोग के ऊपर, हमरे धर्म के ऊपर पत्थर चलाई जाए, हमरे भगवान के ऊपर पत्थर चलाई जाए और हमरे लोग के ऊपर पत्थर चलाई जाए, हिंदू समाज के ऊपर पत्थर चलाई जाए और हम लोग हाथ पे हाथ धइ के बैठी? ई नाय हो सकत है। आज का हमरे सबके ऊपर पत्थर चलाई जात है, बिहान का हमरे बहिन बिटिया के ऊपर हाथ डलिहैं, तो ई चीज अब नाय देखा जाई। अरे हम एका नाई कहित बाटे कि तू कुछ करो ना, लेकिन शांति रहो, शांति रहो। वही देखत बाटे योगी बाबा एक्शन में है अपने, उनके आगे वैसे ना केहू टिकी है। अपने सबका कुछ करे के जरूरत ही ना पड़ी। ए कलुआ के बप्पा, मानो बात हमारी, बंदूक बंदूक रख दियो, अबहीं ई कुल ना उठाओ, नाई तो तुहू दोषी बन जाबो। ठीक बाटे? अरे उठायो जब, तब सब इकट्ठा होइ जइहैं। अबहीं कुछ नहीं, जब कुछ ना होई तो हम तुहें खुदे ना रोकबे। जाओ। देखो बनवारी, गुस्सा सबके आवत है, गुस्सा अपने जगही पे सही है, ठीक है। जैसे हमरे आ, जैसे तोहरे आ, वैसे सबके आई होई। हमरे तोहरे जैसन पता नाहीं कितना हिंदू भाई होइहैं कि उनके गुस्सा के मारे कंट्रोलिंग नाहीं होई, लेकिन शांत रहो भाई, कुछु नाहीं। योगी बाबा है ना, वो सब कुछ संभाल लीहैं। उनके रहत ही केहू के टेंशन लिए के जरूरत नाहीं है। अरे हिंदू परिवार के रक्षा करे खातिर योगी बाबा बैठा हैं। हाँ हो बप्पा, सही कहत बाटे बाबा, बतिया मानो हमार, अबहीं कुछु ना करो वरो। देखत हो, दुइ जने के गोड़े में गोली मार गया है, अबहीं कहाँ कहाँ गोली मार जाई, तो उ जनते बाटे आप और हम, समझ गए? काव कहत बाटे हो निरहू, जवन तू कहा उहै हम करी। देखो भाई, गुस्सा के मारे हमरे कंट्रोलिंग तो नाहीं होत है। कहूँ आए कौनो मुल्ला उल्ला हमरे सामने ना, तो खड़े उतान दियब दाग, चाहे काटे के परी जेल हो, हम्मे उ संतोख बाय। हाँ, हाँ, भाई शांत रहो तू, दाग दियो गोली, दाग दियो तू, बहुत दागे वाला बना बाटे हो। अरे तुमसे ज्यादा गुस्सा हमरे लागत है, छाती फाटत बाटे हमार सुन के ई कुल चीजिया। लेकिन तो का करी, हमहू शांत बैठी बाटी, अब योगी बाबा के ऊपर भरोसा कइके बैठी ही हम। देखो यार, मोटिका भाभी सही कहत ही और काको सही कहत है। अबहीं शांत रहो। और वैसे बेचारन कहिया घर दुआर कुल फूंक डारे हैं वहाँ के आदमी लोग, वहाँ के भाई, हिंदू भाई लोग घर दुआर फूंक डारिन, गाड़ी घोड़ा कुल फूंक डारिन, कितना लोग के पीटिन पाटिन। ई चीज तो बहुत खुशी वाली बात बाटे। मारिन कम मारिन, और मारे के रहा, घर दुआरवा गिराए दिए के रहा। लेकिन का बताई, पुलिस वाले बाद में पहुंच गए, कुल एकदम से चौपट कर दिन, नाई तो एकदम से भंगी बनाए के भेजतिन भंगी। तो वह चीजिया तो हम कहित बाटा यार भैया बाबू, तो बतिया मानो हमार, वहीं शांति सब बनाए रहो। सरकार के ऊपर एक हफ्ता छोड़ दियो, देखो एक हफ्ता के अंदर का होत है। एक हफ्ता के अंदर बाद ही कौनो हल नाई निकला तो फिर अपने सबका ही तांडव चालू होई। तो भैया बाबू बहिनी, ये घटना बहराइच के महाराजगंज का है। अगर जो वीडियो अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब करें। एक कार्टून के पर्पस से बनाया गया है और अपनी भावनाओं को हमने व्यक्त किया है इस वीडियो में। अगर जो वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन को दबा दें, ताकि अगला वीडियो डालने पे आपको नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।